ए ललकी, ललकी, वो रजइया दे दे, ओढ़ ली, बहुत जोर जूड़िया है। ए ललकी, कहाँ है? जल्दी ला बच्ची। ये ललकी भतार काटी नाई सुनी। अरे झिनकुक बप्पा, ए झिनकुक बप्पा, लइ चलो हमें यहाँ से हॉस्पिटल मा। हमरे बहुत जोर तबीयत खराब है, बोखरो आइ गए, आ जुड़ियो आइ गया है। आ लेके चलो झिनकुक बप्पा, कहाँ हो? अरे का भा झिनकुक माई, का भा? बुखार आइ गए का? हाँ, बहुत ही कस कइ बुखार चढ़ा है झिनकुक माई। चल मोटकी, चल तोका हॉस्पिटल मा लेके चली। या ललकी, ललकी, या देखी नहीं, या। अरे झिनकुक बप्पा, हमें कुछ ओढ़ाई दियो, हमार देहिया ऐसे दल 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 हीरत बा, बहुत जोर जाड़ लाग है, बर्दाश्त नहीं है। और कब से ललकी कहित है कि ला चदरवा ओढ़ाई दे, नहीं रजइया ओढ़ाई दे, कुछ नहीं सुनत ही। आ देखा तो हमरे हिम्मत नहीं है कि हम हींच के ओढ़ ली। चलो ही लेके चलो, नहीं तो हमें कुछ ओढ़ाई दियो। आ झिनकू माई, तू घबराओ ना, हम तुहा हॉस्पिटल लेके चलित है। हाँ, रुक जा, ललकी का आवे दे, आ हम तुहा हॉस्पिटल लेके चलित है, तो तुहा सब मरे थोड़ी दियब, हम लेके चलित है। तू तनको घबराओ ना, तनको कौनो प्रकार के, तू तनको भर टेंशन ना लियो, हम लेके चलित है तुहा। अरे हमरे झिनकू बप्पा, हमरे तनको बर्दाश्त नहीं है, जल्दी लेके चलो। अरे बहुत जोर हिलत बा देहिया। हाय जा परे जा, कब से बड़की जिज्जी बलावत ही, हम सुनबो न करेन। आ हम जानी बड़की जिज्जी ऐसे बलावत होइहैं। आ का भा बड़की जिज्जी, तबीयत खराब होइ गई तहार? हाय रे दादा, हम सुनबा न किहन, जाने न पायन। हम कामे में बाझ रहेन बड़की जिज्जी, तोहरे ऊपर ध्याने न दिहन। अहे बड़े जने, अब ज्यादा टाइम ना लगाओ। हाँ, बड़की जिज्जी लेके चलो हॉस्पिटल मा। आ हुअत बा बड़ा लेट, ज्यादा टाइम ना लगाओ, यक्को खुराक दवाइयो नहीं बा। आ देखत हो कैसन हिलत है, कांपत है। आ लेके चलो बड़े जने, लेके एम्बुलेंस बुलवाए ना, लेके चलो। अरे माही हो, मर जाब लागत है, बहुत जोर ठंडी लागत है, कौनो सलियो न ओढ़ाइन हमें। ये भतार काटिन तो नहीं सुनती, ये नहीं इसे सोचती कि केकर तबीयत लाग है। आ मोटकी, टेंशन ना ले, पहुँचे वाला है हमरे हॉस्पिटल मा। आ जैसे ले चल तुरंते तोका भर्ती करब। अब पैसा के टेंशन बिल्कुल नहीं है, चाहे जितना पैसा लागी, जाने ते ठीक ठाक रहबे तो कुल ठीक है। तै तोका हम मरे थोड़ी दियब, ते एको हुन परेशान ना होस, ते चुपाई मार बैठी रहो खाली। हमार बड़की जिज्जी, तनी शांति बनाए रहो, बस पहुँचे ही वाला है, ज्यादा टाइम नहीं लागी बड़की जिज्जी। बड़ा टेंशन हमहू हमार बड़की जिज्जी, लेकिन का करी, का दुखा थोड़ी हर पाई। हमार बड़की जिज्जी, तू ठीक होइ जाबू, आ नीके नीके रहबू, तब तो तुहसे बतुआए के मिली। आ नाई कुछ होइ जाई बड़की जिज्जी हमार, तो हमरे केकरे लगे जाब, केकरे लगे बैठब उठब, कैसे बतुआब, आ बोलब, आ कैसे चुगली बुराई करब बड़की जिज्जी, बताओ ही। या नहीं भतार काटक देख लियो, या हमार तबीयत परा है, आ या नहीं बोले बतुआए परा है, या बीमार है हम काबित है, आ इन्हें बोले बतुआए ज्यादा टेंशन है भतार काटक। आ हमारी चुगली बुराई करे वाली मिली है, बहुत बड़ी चुगली बुराई करे वाली, जायो करो, गाँव में बहुत मेहरारू हैं। और बड़की जिज्जी जानत नाई हो, आई जौन सुइया लगावत है डॉक्टर हुई ना, बहुत डर लागत है। ऐसे एक दिन हमरे बुखार चढ़ा और लइके गए सलोनिया के पापा डॉक्टर लगा, और डॉक्टर बड़की जिज्जी ऐसे जैसा भैंसियन के लायक गब्बे से कुआं दिए थे, ऐसे लायक हमरे कुआं दीस बड़की जिज्जी, हम तन मन हाय उठे। हम तो कसम खाई लेन बड़की जिज्जी कि अब हम सुई ना लगवाई, बहुत हरामी हुए। और सही झिनकू बप्पा, डॉक्टर वैसे कुछ देते सुइया, तो झिनकू बप्पा, हमरे सुई ना लगवाओ ना, हम हॉस्पिटल ना ले चलो, हम घरे ले चलो, हम दवाई वाई ला दे दो, खाई लो, ठीक आ जाओ, हम ना जाओ हॉस्पिटल। हाँ, देखो तो ललकी कैसे ठीक डेरवावत ही, अगर कहूँ सही कुछ देते हो ना झिनकू बप्पा, और हम जाने तो हम सुई हुई से बहुत वैसे डराई थे, हाँ, पहले बस और डरवाई दी, और कहूँ हमरे कुछ दी ना झिनकू बप्पा, तो हमरे पाक ही आई। नाही झिनकू मम्मी, इतना न डरा, आ सुई उई से नाही डरा, जैसे माचिस कुंचत है नसिया मा। आ तू टेंशन ना लियो, बढ़िया से ठिका जो ललकी आउर ही। का रे ललकी, काहे डरवावत ही झिनकू मम्मी का? पहले वहीं से। अब पहले डरवा देबू तो हॉस्पिटल में जाइए तो ठिकइया कैसे?